कल से पेपर बाटे, यही से तैयारी होइ गए बाटे फुल, और ब्लॉग बनावे आएगा बाटे देहाती अवधी ब्लॉगर। पर ब्लॉग तो बन के रहे डेली, चाहे आवे पेपर, चाहे आवे तूफान, काहे से हम बाटे अवधी के ब्लॉगर। क्या बात है सर, क्या बात है सर। हाँ, तो जब हम मेहनत कइके बना सकी थी रोज ब्लॉग, तुहूँ सबका दिखाई दिए के चाही खुल के सपोर्ट। बात तो सही है। बात बात मा लाग गए, यही से हमका लागत है कुछ वही भूलत। हाँ, याद आएगा, अबे तक तहार सबके नहीं कर पाए स्वागत। मजा नहीं आ रहा है। हाँ, तो जे जे रातिन मा चोरी से बिने जात है आम, ओके तो हुए वाली है मौजे मौज, काहे से सीजन चालू हुए वाला बाटे आमे के। क्या बात है सर, क्या बात है सर। हाँ तो गाइस, अगर ब्लॉग देखे में आवा हुआ तिनको मजा, तो इंस्टाग्राम पे देखत हुआ तो फॉलो वाली बटन पे दिया दो तीन बार दबाए। अच्छा जी, ऐसा है क्या? रुको जरा, सबर करो। अगर यूट्यूब पे देखत जात हुआ तो लाइक सब्सक्राइब कइके हमके आगे दिया जा खूबे बढ़ाए। बात तो सही है।